दाल भात बन गवा है। लाओ हाली दे सब्जी काट के सब्जी छौंक दी। फिर जाई देखी ललकी देखने भाई जात हो, लई गवा छील लाई भैंसिया करती, तब आई तब खाई पी। अरे सुखे के माई, बनाई दू खनवा, तो लाओ खाई ली, जाई कमवा पइहा। अरे बनाई काहे ना होबे, ए जाने कौन पतोह लेके आयो है कि दुई कौर खनवा बनाई के नाई दिए थी। यही हेरी तो हमें उ शुरुए से नाई पसंद रही। यही से हम कहा थे इन्हें से बियाह ना कराओ, लड़के के एकर बियाह ना कराओ, लेकिन तुम्हें पता नहीं का देखे, तुम्हें बहुत पसंद आई गए। अब पतोहे खोते हुए हमारी जरित बरित है। अब वैसे तुम्हें ही लागे कहाँ जाए है? गन्ना उतारे काम कबो काटा पइहा, 9 बजे तो काटा चालू होत है, तो यही दुनिया तुम्हें कहाँ जाए है? अरे सुखिया के माई, पतोह लावल तो हमार जिम्मेदारी रहा, लेकिन ओका सर प बैठावा के, तू ही तो दुलारे दुलार में अपने सर पर बैठाई लिहू, तब भुगतो, एमन हमार कौन दोष है, तोहार और तोरे लड़का के दोष है। जब शुरू शुरू में आए, तब नाय खाना पानी बनावे दिहू, तब तो तुहे बड़ा नीक लागल रहा कि हमार पतोह रील बनावत है, रील बनावे, पैसा कमाए, खाना पानी न बनावे, हम सब कई लेबे। तो आज रील बनावत तो ही, काहे परेशान है तू? अरे हाँ, हाँ, आप तो सारा गलती हमारे ऊपर धरबे करबो। रील बनावत ही, तो का कमवा ना करे के चाही? ई तू जानो, तोहार पतोह जाने, ये मान हम ना जानते, मेहरारू के बीच में हम का आई बोले। ठीक है, बनाओ दियो, फिर खाई जाई। देखत ही बहिनी, हमरे पतोह रहे न रहे कौन फायदा, हमही खाना पानी चौका बर्तन सब कुछ करे पड़त है। कोई महारानी आई है जनी, अपन रील बनावत ही और बैठी रहत ही, खाना पानी नाय बनौतिन है। जिज्जी, अबही बनौतई हूँ। कहे रहन कि चलतन गरवा छील लावा जात। हाँ जिज्जी, चल के छील लो तो ना, तनी बाजार जाबे रहन। तो सौकेरे छील के ले ओतन तब जातन। जिज्जी, आज कुछ भवा है का? गुन्ना नहीं, कुछ बोलतो नाहीं हो। नाही बहिनी, का भवा का है? उहे सोचित है कि एक जनी आई ही, ना खाना, ना पानी, ना चौका, ना बर्तन, सब कुछ हमही करे के पड़त है। तब बहिन मालिन झगड़ा है करित है, बुढ़ाई जाबे तब कैसे करबे? ये सोच सोच के हमें खटका होत है। आ जिज्जी के बात, तू टेंशन छोड़ो, अगर वही कह के ना दी है बुढ़ाई जाबो तो हमरे दू जनी कौने कामे आइबे? हमरे दू जनी तोहार करबे धरबे, तू टेंशन ना लियो। चलो, छील लाओ जाई गेवड़, बनाए भे हो तो, और नाई बनावत हो तो वही रुक जाई, और का? बकल तोहे छोड़े बिना जावा जाई, तोहे लेके जावा जाई, छोड़ के थोड़े ना जावा जाई। सही कहा थे, जब तक ललका दखिनहा ही तब तक हमें कौन टेंशन ले जरूरत है। आ जीजी ही कहाँ? अरे बहिनी कहूँ वही अंगना अंगना होई है, रील सील बनावत होई है और उन्हें का करे है। मम्मी जी, मम्मी जी, कहाँ गई आप? जिज्जी, लागत है आप पतोहिया गोहरावत ही। चलो देखो का कहा थी। खाना बनाई थे और का करी थे, का हुए? मम्मी जी, मैं शॉपिंग करने के लिए जा रही हूँ। जाते ना, का पूछा थी हमसे? और फिर मुझे अपने सहेली के घर जाना है, हम शाम तक आएंगे घर पे। ठीक है, जाओ। आ जिज्जी, आज के तो छोला बेकार होई गवा। दुई गैलर छीला गवा गा, और यक्को यक पूरा नाई मिला। अरे नाही बड़की दीदी, तो ये पूरा होइन गरा, हमारे सबके हलुक हलुक रहा। आई बहिनी बात कहाँ, यक्को पूरा तो नाई निकल रहा। आई जिज्जी बजरिया से कि नाई आई? आई बहिनी बात, बहिनो बजरिया सही है, देखो संझा भरे मई है। जिज्जी, तू तो अपने पतोहे कतना बर्दाश्त करती हो, हम तो इतना बर्दाश्त कर ना पाई। अरे बहिनी, तो अब का करी, अब बर्दाश्त करही के परी, ना बर्दाश्त करब तो का करबे? सबका लागत है बहिनी कि हम बर्दाश्त करी थे। अरे हम बर्दाश्त नाई करी थे, लेकिन हम और का करी, जब हमार कहा सुना कुछ होते ही नाई है तो हम का करबे करी? और वैसे भी बहिनी, केकर गलती धरी, केकर गलती धरी हम, जब सब कुछ हमारे अपने हाथों से नहीं बिगाड़ दिहन। पहले आए तो कुछ करही नाई दिहन, बड़ी नीक लाग हमें कलश कुली है, तो अब काव करी, करे तो परबे करी। अरे सुखिया के माई, का करत तू बहिरवा खड़ी? तब बहिरवा खड़ी ना रही, तो तोरे मुँह खड़ी रही, का करी बताओ? नहीं बताओ, जौन करे को जौन करी। अरे, तू तो रिसियाई लागत ही तनी घरी। अब हम आज बजरिया में देखा ना पतोहिया कहिया बाजार उजार गई का? आइस कि ना आइस अबहिन? अबहीं कहाँ आए, कहि गए रही कि हम संझा भरे में अइबे।